दवा। Hello, hello. हाँ दीदी, नमस्ते। अरे भैया मंगरू, नमस्ते, नमस्ते। हाँ, ठीक है। अरे बहिन, ठीक है, पूछन कि घर मा सबका है कि नहीं, बूढ़ा बूढ़ा है कि नहीं? अरे हाँ भैया, सब केहू है घर मा। तो फिर ठीक, आई तो बहिनी त्योहारी लइके खिचड़ी। अरे भैया, त्योहारी लइके आवत हो, आ जाओ। अरे भैया, पूरी बोरिया फुल भर के लइके आयो। हाँ, पछले साल तिनी क लाए रहे, तन बुढ़िया ताना मारत रही। अच्छा ठीक है बहिनी, लइके अउबे सब चीज। अच्छा ठीक, अम्मा धुंधा प्याड़ा व्याड़ा बनाइन कि नहीं बनाइन? हाँ हाँ बहिनी, धुंधा प्याड़ा बनाइन ही, लइके आई थे। हाँ भैया, आओ फिर, भले करे बताई दिहा, पनीर पूड़ी उड़ी बनाए ले, खवाए पियाए के भेजबे। अरे बहिनी, खवाए पियाए के भेजे के जरूरत ही नहीं ना, हम आए रहे ना खाए पी के। अरे भैया, तुम आओ तो, यहाँ बिना खाए जाए ना दिया भाई। बहिनी, माँ भैया आवत त्योहारी लइके, आपन लोग किहाँ त्योहारी आए गए होई सबके। जाई बहिनी, हाली से व्यवस्था कर लई, अपने भैया कहिया पनीर वनीर खवाई दिया, पूड़ी उड़ी बनाए के। तो बहिनी, हम दालिन चाउर चढ़ाए रहन। देखे रहे हमार बहिनी ऐसी चाउर चढ़ा है। दिल रसिया, दिल रसिया, यार हमारे हैं जी, दिल रसिया, ओ दिल रसिया, यार हमारे हैं जी, दिल रसिया। समधी के बहिनी घूमे कानपुर कलकत्ता, जहाँ सोना चांदी सस्ता, जहाँ गुंडा मिले हजार, चाहे शादी करो चाहे प्यार, दिल रसिया, ओ दिल रसिया। ए बहिनी, शुरुआत करेन है गौनई का कि आप लोग कहिया बढ़िया न्यू ईयर मइहाँ बढ़िया नई नई जौन है कि गौनई सुनउबे, तौन भुलाई नहीं गए। बड़कई जिज्जिन गाई लेती। अरे चारा कटतू का मंझिला बच्ची? हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, तुम्हार नाव लीन, तुम हाजिरे होई गई। कहाँ बड़कई जिज्जी, मैं तड़के तड़के चले दियो? अरे बहिनी, कुछ नहीं, आवत हमार भैया खिचड़ी लइके, त वहाँ जाई तरहन हम कहन ला पनीर पूड़ी उड़ी सब्जी उब्जी बनाए लई, ऐसे हरदम आवत भैया बिना खाई चले जात ही, हम कहन नाही अबकी खवाइन के भेजब। जा बड़कई जिज्जी ले आओ जाए पनीर पूड़ी बनाई दिया जौन बनावा खोए का बताई। हमार यहाँ हमार भैया नहीं ना तो कल आवे हमार त्योहारी। अरे ये से काहे बोलत हरिये? अरे जैसे हमार भैया जैसे तोर भैया, इमा दुखी हुए कौनो बात है? हमार भैया इहे त आधा सामान तोहिका दे दिया बे, धुंधा प्याड़ा लइया गट्टा जौन लइके इहे आधा सामान हम धई लिया बे, ठीक है? आधी त्योहारी तोरी हो जाई, आधी त्योहारी हमारी हो जाई। ये से ना बोल के भैया नहीं, हमार तो भैया है, जैसे देवरानी जेठानी भैया, जैसे तोर भैया। सही बड़कई जिज्जी, हर बार बुढ़िया कत्ती ताना मारत है, कहीं इनके नइहरे से कब्बो त्योहारी नहीं आवत है। यही त्योहार में खिचड़ी तिलौना में तो यहाँ जानी परत है कि नइहरे में कऊ रहा का भाई एक जरूरी रहत है। अब बाप है नहीं ना, महतरियो कहाँ आवे का सका। कौनो बात नहीं रे, भैया बिना तो दुखी लगत है, हमारे भैया का आज से भैया मानो तो। Hello, hello. भैया, उ का कही तरह ना, मैं मंझिलई देवरानी का जौन है। हाँ, कौनो भाई भाई करा नहीं ना, बाप है नहीं इनको त्योहारी लइके आवे, बहुत दुखी बेचारी। हाँ भैया, अम्मा से कह दिहो कि हमारी हिस्सा धरबे करी है, आधा आधा हमारी देवरानी के हिस्सा धरी है त्योहारी। ठीक है भैया, ठीक है, thank you, thank you. सही बड़कई जिज्जी, आज जौन काम करे बड़ा उपकार करे। चलो अच्छा, अब निहारो ना, चारा पानी छोड़ो, आ तोहार भैया आए रहा, चलो पनीर पूड़ी ना बना के खवाइयो का अपने भैया का? अरे काहे नहीं बड़कई जिज्जी, अबहिन जाइत हम खवावे पनीर पूड़ी बनाए के, तुम टेंशन ना लियो, हम सब कुछ कर दिया, आखिर हमारा तो भैया आए। चलो फिर फटाफट चलो हमारे साथे। हमार भैया आवत है, हमार भैया आवत है, हमार भैया आवत है, हमार भैया आवत है। जाइत अपनी बहिन का त्योहारी लइके। बप्पा से कहेन चले जा त्योहारी लइके, तो बप्पा नहीं आए। चला कौनो बात नहीं, बप्पा उती तो कम से कम पानी न पीती, उनके बिटियन के दुआरे खाना न खाती। हमन तो कम से कम पनीर पूड़ी खाए के तो जाबे यही बहाने। कुल जतनी त्योहारी लइके आना दो तो कर लियाबे। चली देखी, चला हमार बहिनीवा रस्ता अगवारत होई। चला साइकिलीवा त बहरे खड़ियाए दीना, पैदर पैदर चले जाई, अब तो घर आएगा। अरे दीदी, ओ दीदी। अरे भैया, क्या ही कह के घरे जात हव? लागत अम्मा को देखावो कम परिगा का, चीन्हे नहीं पाइनी। अरे अम्मा, हम बनवारी जीजा का घरे जाइत है। अच्छा भैया, हमका लागत मोटकी के भईवा है का? हाँ, हाँ, हम मोटका दीदी के भाई आहिन। चला, ई त बहिनी बहुते बढ़िया, कम से कम इतनी सैगल ले त्योहारी त आई। अब अपनी बिटिया के चंपा चमेलिया उनका उठा उठा यहाँ दे दिया बा, सैगल ले धुंधा पेड़ा बांधे हुई हैं। अरे भैया, खड़े काहे, खड़े काहे, आओ, भीतरे बैठा, आओ, यह घर आए। अरे अम्मा, गोड़ धरी। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा। चला भीतरे चला, बैठा चला। अरे मोटकी पतोहिया, आ तो भईवा आवा। अरे पतोहिया, का करत ही रे? पानी वानी ले आ, भैया आवत बा खिचड़ी लइके। अरे अउबे करिहैं अम्मा, परेशान ना करो। भैया नमस्ते। अरे नमस्ते, दोनों बहिनी सथवे आइ गई, नमस्ते नमस्ते। लिया भैया, तुम्हारी खातिन गरम गरम पकौड़ी छाना बहिन पियाजी की, खाओ। अरे बहिनी, यही का कौन जरूरत रही, बिना मतलब का परेशान भइउ। अरे खाई लिया भैया, कौन रोज रोज हमारे घर आवत, अत्ते प्यार से हमारी देवरानी हम बनाए के खवाए रहन तुम्हारी दुद्दू बहिनी। अरे खाबे तो हम हइये, का हुआँ छोड़बे? यही खातिन तो हम आयन नहीं, बप्पा न त्योहारी लइके चले अउती। आओ बताया भैया, अम्मा अम्मा भले हैं, सबका ठीक है घर में? अरे दीदी, सब भले, सब कऊ ठीक है, ठाक है। दीदी, जैसन तुम फोन करे रहा, जैसन हम देवरानी के लिए तुम्हारी और तुम्हारी लिए पूरी कुल सामान, धुंधा प्याड़ा, लैया गट्टा, साड़ी, चउर, उर्दे के दाल, ई सब, 2 किलो घी, सब आधा आधा सामान अम्मा अधिया के धर दिहिन। दुई जनी आधी आधी त्योहारी लई लिहो। भैया, बहुत बहुत thank you हमका माने के लिए, नहीं तो हमारे तो भैया नहीं रहे। हम तो बहुत उदास रहन सुबेरे से। जिज्जी हमका समझाइन कि काहे हमार भैया जैसे तुम्हार भैया। अउ का, सही तो कहिस हमार बहिनी, मने तुमहू तो बहिनी नहीं आए हो। अब इनका जाए दियो भैया का, इनके चले जाए तो फिर यहाँ त्योहारी अपनी बिटियन का यहाँ पठाई दे कि इनका दुई जन का द्याब। जा दुई जनी त्योहारी भीतरे धरी आओ जा, खोले खाले ना अब्बे। खोले खाले ना काहे अम्मा, ई भी काहे कहतू? अरे अम्मा, भैया त्योहारी लावा तो खोलक तो परबई करी। अउ का अम्मा, खोलबे ना त्योहारी, खोलबे ना तो धुंधा प्याड़ा मा भैया लावा साड़ी ना जाई है सब। अरे हम खोलब, तुम पंचे ना खोले, अबे ना ऐसी वैसी करी, हम खोल के सुबित्ते सर सामान रख द्याबे, अथवा अपने यहाँ बिटियन का भेजवाई द्याबे धुंधा प्याड़ा। बुढ़ंचा, बिटियन का भेजवाई, अरे तुमका भेजवावन का, तुम खुदे खरीद के बनवाई के भेजवाओ तू नहीं ना। मने बड़की जिज्जी के नैहरे से त्योहारी है तो तुम भेजवाई है वह त्योहारी। ई ससुरी हमारी यहाँ बेइज्जती करवा देते रिश्तेदारन के सामने। मने हम तो कहिन खोले नहीं तो ससुरी चढ़ गई। अरे पतोहिया इकी खातिर नहीं कही था। अरे थोड़ा बहुत भेजवाई दिया, बाकी तो अपने घर के त्योहारी में भेजवाई जाई, तो थोड़ी भेजवाई जाई। अच्छा चला, अपन जौन है कि हमहू चलत जाई त अपन बात बात कही फिर आपस में यहाँ कर लियो, समझ बूझ लियो। खोल खाल के देख लियो, नहीं तो सड़ जाई। एक धोती तुम्हारी खातिन, एक धोती तुम्हारी, दुई जन खातिन लइके अम्मा पठाइन। ठीक है भैया, ठीक है। अरे भैया, खाना वाना खा के जाए द्या, वैसे न जाए द्या, पनीर बनाएन, पूड़ी बनाएन, चौर बनाएन, चले जाएन तो एक बुढ़िया का हम बताई बाद में। चला भैया, खाई लियो, चला तुम पहले। ला, जब इतना कहत हुआ है तो चलो खाई ले, चला फिर। तो बहिनी होरी, हमरे घर से त्योहारी आए गे मइके से, आप लोग के मइके से नैहरे से आएंगे त्योहारी खिचड़ी तिलवा कि नहीं? कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं। जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें, प्यारे प्यारे कमेंट करें, हमारा सपोर्ट करें। तब तक के लिए बहिनी भैया होरे सबका राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।